का भवा लाइनमैन? इसमें हमका मारा था, कहा था यहाँ तो चोर है। तू के है? अरे हम जेई साहब है। तू जेई साहब है? हाँ। का दिक्कत है बताओ, दिक्कत बताओ हमका। ये यूं काटे इनका भी नहीं। अरे, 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 रुक बे यार। चोरी। अरे, रुक बे यार। अरे, अरे यार, हमरे सब, अरे, रुक बे, रुक बे। अरे, रुक बे यार, तू सब मारता है, बतावत है। बेटा, I card दिखाओ अपन। दिखावत है, बतावत है, I card देखा। पढ़ ले। बना रहा है सोनवा अस पूत, अंगना मा नाचे बाप पूत, हर गंगा। अरे के वहा भैया, अरे माई बहनियों के हुआ ला आइ दइ दे। अरे ये गरीब के दुआ लागे, हम कहत ही दुई तल्ला बा, चार तल्ला होइ जाए। ए, हट, दूर हट, दूर हट पहले, हमसे दूर रहो। अरे बाबू साहब, ऐसे काहे कहता रे, हमहू तो ही इंसान। ऐ, आप थोड़ा बना ठना है और हम जो ना भिखारी यही। हम भिखारी के अपने घरे ना, मतलब कि आवे दे, समझे कि ना है? अरे भैया, हम कहत है भिखारी ना आवे दे भाई, दान पुण्य कुछ करे जा बड़का भैया। हमारे पास कुछ ना आया है, हट जा कहते ही बस। अरे भैया, हम कहत है जौन आटे मरबे त कुछ लइके जाबे ना, ये तोहरे जौन आटे साथे पुण्य उन्य जाए, नाहीं त पता लाग निपुर गया, जौन है नरके में जगह मिल जाए तो स्वर्ग के रास्ता भुलाई जाबे। फालतू बकवास न कर, नहीं मरबो करब, समझे कि नहीं? अरे भैया, तू ऐसे काहे बोलत है? मतलब गरीब मनई तोहरे दुआरे आई गया है, ओका मरबे? हैं? हम कहत ही बड़का भैया, तोहार बड़ा नाम सुने रहे हूँ कि उनके घरे अगर केहू चला जात जो ना खाली हाथ ना लौटत, अब कुछ ना कुछ लइके लौटबे करत, चाहे सार मारे जाए। हाँ तो ठीक है, वो मिल जाए। हाँ, हाँ बड़का भैया, ये जान ला 3 दिन से हम खाए पिए नाहीं ना, और सुने रहे ना कि यह गाँव चला जावे ना, इतना दिलदार मनई है ना कि तोहका खाली हाथ लौटाई न देंगे, और कुछ ना कुछ जौन आटे जरूर खवाए पियाए के दे के तबे विदा करत है अपने दुआरी से। अच्छा ठीक है, ठीक है, समझे, मस्का न मारा। मस्का ना मारते बड़का भैया, ये जो ना सही बात कहते तोहका यकीने ना होत। एक बात पूछवइया रहे, अगर नाराज न हो तो। का पूछा? कहत ही भैया। हाँ, कहा। इतना बड़ा घरा बनवावे में तो बड़ा ईंटा ऊंटा लाग होई ना? तो एकदम पगले है का बे? इतना बड़ा घर बना ना, ताए पूरी उम्र बीत जाए, समझे कि नहीं? उम्र का भैया, हमका ऐसा लागत है ना, सात जन्म लइ लेब तबो न बनवाए पाउब, एक एक ईंटा खरीदत मर जाब। और का? हम कहते भैया, का? अगर जो ना घर बनवाए, लाइट होई तो लगवाए न होबे खूब। हाँ, लाइट यार शायद 70-80 लाइट होए। 70-80 लाइट लगवाए हैं। अरे भैया, तब तो जो ना तोरे दुअरवा जोरे जोर रहत होई ना। हाँ। रतियो में ऐसा लागत होई सबेर बा। हाँ, रहत है कुल कमरा वमरा पूरा लगाए, कमरा में ऐसे छह छह लाइट है। छह छह लाइट भैया, हम सब जो ना ते अनियारे में बिताए ले, कबो लाइट के मुँह देखे नाहीं ने। कहते भैया, का? तब तो तोरे सबके गर्मी न लागत होई, कूलर एसी घर में लगे होई। चार ठी कमरा है, चार ठोरे में एसी है, बाकी तीन ठोरे में पंखा लगा है छत वाला। कहो भैया। बाहर जौन बरामदा है, ओमन तीन ठी पंखा अलग से है, मतलब छह पंखा और चार ठी एसी। हाँ, हम का गरीब का का पता एसी कमरा में कैसे रहबा जात है। और जैसे कि जब वो बिजली चली जात है ना, कूलर है चार ठी। अच्छा, ये भाई, हमका सबका गरीब मनई का पता, कतो रोड के किनारे रही तो कतो रोडे पर रही थी। हमार सबके का जौन आटे कूलर एक मुँह तक देखे नाहीं ने। ई कहत ही भैया। का? तब तो मनोरंजन उनोरंजन करे बिना टीवी उवी तो लगे होई घर में। हाँ, एलसीडी है। ये एलसीडी का कैसे होत, हमका पता ही नाहीं ना, कबो देखे नाहीं ना हम। अब जान ले, ये जौन ई खिड़की देखत है, हाँ, हाँ, हाँ ये, भाई। ये बेड़ बेड़ कह देबे, इतनी बड़ी है साइज के। अरे भैया, एक आध ठे है कि दो चार ठे? नहीं, दो ठे है। दो ठे। अच्छा, अच्छा, तब तो यार भैया बहुत बढ़िया है। और उ कहते भैया जौन आटे तब तो उ कपड़ा उपड़ा प्रेस करे बिना प्रेस उरेस तो होबे करे। हाँ, रहन, तीन चार ठी रहन, शायद ओमन से एक आध ठी खराब हुआ है भाई। अच्छा, अच्छा, हमका सबका का पता, हम सब गरीब मनई फुटपाथ पे रहे वाला। अब का हुआ कपड़ा प्रेस कराए, का हुआ ई सब ना जानित ना। हाँ, तो ई बात कहत ही, गरीब के गरीबे रहबा तू सब, समझे कि नहीं? हाँ, अच्छा, अच्छा। अहू कहत ही भैया, जौन आटे काम होइ गया हो? हाँ, काम होइ गया। कबे भिखारी केस काम होइ जाए? अरे, उ तोहरे भाई समझ में आए, तनिक इंतजार करा बस। कहत ना, सबर के फल बड़ा मीठा होत है। ई केबलिया हमार लागत है। हाँ, तोहरे है भैया, जौन खंभवा से कनेक्शनवा आ रहा, तोहरे घरे केबिल कट गया है। जानता है? ऐसे कैसे कट गई रे? अरे, हाथ ना उठाए, बताइ देत ही। सारे भिखारी। ओए! भिखारी ना भाई। भिखारी ना, जेई साहब है। हाँ? जेई साहब हैं, बिजली अधिकारी। ये देखा, पता तहा ज्यादा गुंडई होइ गया है ये पूरे गांव में जौन आटे। पता लागत है ना कि तू जौन आटे जे आवत है निया बिल उल चेक करे, उनका बांध के मारबो पीटबो करत है, तो जौन आटे उनका जौन है हियां से फिर भेजत है, आए? नहीं साहेब। नहीं, ऊपर से चोरी करता, सीना जोरी बतावता। अब चलाया कूलर, लाइट, पंखा, तब सही रहे। अब यहाँ सिखावा, तोहका देखाई थी, बतावता। अब जलाया लाइट जौन राती मजोर करत है तू। साहेब, लाइटियो वाइटियो और खराब, ये जौन 70-80 ठी बताए ना, 40 वाली ठी रहन बस। ये सब कुछ न सुनब हम, ठीक है? अब जितना बिल बकाया है, आइ के जौन आटे दफ्तर में जमा कर दे है, तो नया कनेक्शन ले, फिर तोहरे किया लाइट आए, अन्यथा जौन आटे ना लाइट आए ना। अगर और एक चीज, अगर कटिया लगाओ तो या कुछ कर गया ना, कम से कम जौन आटे 5 साल के सजा करवाओ। और 5 लाख जुर्माना। जुर्माना दे दे। साहब, माफ कर दे। नहीं, माफ, हाथ उठाया हुआ पता लागत जौन आटे, हियाँ हमरे जौन आटे पुराने जेई साहब आ रहे हैं, उनका जौन है 3 दिन कमरा में बंद कर जौन है बेल्ट बेल्ट मारे रहे। तब तो इतना लाइट, इतना कूलर, इतना उ चलावता, साला ट्रांसफार्मर गरम हो जाता है। हाँ, बतावा, एक एक गाँव जौन आटे पूरा बिजली बिल ही आवता है साला। और जमा करके एको नहीं। साहब, गर्मी ना है, वही हिसाब है, का करे? आओ, चली साहब। गर्मी ना है, अब तो है गर्मी निकले, ठीक है, कि तो जितना बिल आए बाटे, उतना बिल आए जमा कर दे, तो जौन कनेक्शन नया मिले, नहीं ना मिले। अरे साहब, समझ लें तनी। साहेब, गजब गजब समय आई गया है, बदल बदल तो चेकिंग करे आवत है। ए साला, ई हमका लागत कौनो चोर है यार, सार केबल काट के बटोरत है। तू साले हियाँ बैठ के मोबाइले चलाउबे, तोरे पास और कौनो काम धंधा ना रहत का? का भवा? साले नइके आए है अपने गाँव में चोर। का बात करता? हाँ, पूरे गौना वाले केबलिया हमका लागत उतार लेता है। के के उतारिस हो? अरे हमका लागत है यार, उनके जौन मटरू काका है ना, हाँ, हाँ। उनके पिछवारे उ केबल बंडियावत है और चोरैया पक्का है। पक्का चोरैया ना? हाँ, हम आवत बताई उनका हम। चला। साले चोरी करता, हाँ? अरे केबल काट साले, के है? कहाँ से आए रे? अरे यार भैया, हम चोर ना भाई। तू सारे नहीं के झूठ बोलत है, झूठ बोलत है। अरे सुन बे भाई, हम लाइन मैन है, चोर ना भाई। साले लाइन मैन है? ऐसा लाइन मैन रहा ना, हमरे हियाँ लाइन मैन दूसरा रहा ना। तै कहाँ से आई गे बे? अरे हम नया है, सरकारी है। नया है? सरकारी है। झूठ बोलता है। अकेले कैसे आज तू केबल काटे लागे फिर, हाँ? बिजली बिल ना जमा का करब? साले ने कैसे केबल काट के लग जाए। बेटा ठोबे बताओ तो लाइन मैन नहीं हम। भैया, हम इतनी केबल लाग धरे। भैया, लाइन मैन है, हम कहा अपने जेई साहब को फोन लगा दी, बुला ली। हाँ, हाँ, बोला उनका, बोला, बोला, तबे मानब हम। नहीं साले तोका आज पेड़ौद के मारब हम। नहीं भैया, हम झूठ ना बोल रहे, चोर ना भाई। हेलो जेई साहब। हाँ। कहाँ बाटे ना आप? अरे, ये गाँव में तो ही का भा? अरे, जल्दी चलाओ, जेके हम केबलिया काट रहे, हमको मारत हा पकड़ के। अरे, कैसा बिना मारत हा यार? अरे, आ गया, जल्दी बचाए ले हमका। कौने साइड हा? अरे, ये उन गली में खरंज वाली रही, पिछुआ घर के। चला ठीक है, बगलिया घर हम वही आवत है। आवा, जल्दी आवा। आवत हा भैया। साले तुसे ये ड्रामा करे यार। अबे, अबे, 3 मीटर जौन तीन जने केबल कटी रही से उन्हन बीचे। हाँ, हाँ, सही कहा। अरे यहाँ बताओ तो जेई और लाइनमैन डका डका पकड़े रह, सारे जाए ना दे। अरे भाग अपना, चोर ना भाई, समझे, छोड़ा। हटा, हमारा केबल छोड़ा। का भाव लाइनमैन? इसमें हमको मारा था, घाटा यहाँ तो चोर है। तू के है? अरे हम जेई साहब है। तू जेई साहब है, हाँ? हाँ। का दिक्कत है बताओ, दिक्कत बताओ हमका। ये उन काटे इनका भी नहीं है। अरे? अरे, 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 रुक बे यार। चोरी अरे, रुक बे यार। अरे, अरे यार, हमरे सब, अरे, रुक, रुक। अरे, रुक बे यार, तू सब मारता है, बतावत है। कौने बेस पे मारत है हो तू सब हमका सब? साले तो भिखारी बन के चोरी करता है, साला वैसे चोरी करता है। हैं? चुराए है? अरे रुक बे यार, हम सब चोर न वही भाई साहब, तू सब तो ऐसे पीट के बहाता देता है जैसे जौना टाइम सब कोनो मूरी गांजर रही, बतावता, कोनो इज्जतिन ना, ना तोसे सीनियर रही हम। सीनियर है? हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा, जेई साहब है तो I card दिखाओ अपन। दिखावत ही, बतावत है, I card देखा। नमस्ते जेई साहब। नमस्ते ताय ओढ़ी के बिचाई, बताओ तो, इतना बढ़िया स्वागत करेन, मारे हाथ गोड़ तोड़ द्या, पिछवाड़ा एकदम मुरब्बा कइ द्या। अरे दे, वैसे ना आइए यहाँ, वापस वैसे सजा हाथ कैसे के पहचाने? का करी न सजी, बतावत है, मजबूरी है हमार सबके, ई सब ऐसा भेष बनाए के आऊ, बतावत है। वो तरह पूछ के काटे देवे केबल। क्यों तो काटे दे? बताओ, काटे देना ठीक न हो, झगड़ा करत ही, तो मेहरारू आगे कही देवे सब जने। हाँ, तब तो मारे के धमकी देवे, अगर कहबे जौन अटा मेहरारू, जौन लड़बे भिड़बे, जौन 376 लगवा दे। बतावा, सरकारी आदमी का करे? अबे साले लख जिन, जब ला पानी सानी पिया जेई साहब का। पानी ना, इनका नाम फोटो ले ले, इनका इन्होंने पहले चला केस करा, हमको बहुत मारे हैं। वो तो केस होबे करे। केतना केस? बता, बता, तू सब जने जौन अटे। जेई साहब अगर इस तरह भेष न बनाई, हम सब एको बिल न काटे के पाई। हाँ, बिल्कुल खींच ले, हम जौन अटे ई सब करीत पहले से। हाँ। बस, ठीक है। अब यह फोटो लइ जाते थाने में दिखाओ, कदे दुइने चोरी करे आ रहे ने भेष में। हाँ, दिखा दे। बिल्कुल दिखा। हमरे घरे में घुसुरी करे। हमरे पास परमिशन बनवाई है कि ये भेष घरे में घुसे परमिशन ना बा। घरे में कहाँ घुसाई भाई? जो अगला सबूत मांगे ना, तो 10 जने का हम इकट्ठा कर देब गाँव वाले का। हाँ, तू कह देखावा ना, पूरा गाँव वाले जौन अटवा प्रशासनो आए बाटे, बुला दी। पिछले काका जौन कटिया मारे रहे। पूरा केबलवा वा काटे उनके। बताओ, बताओ, प्रशासन उनका लग गया है, बंद करे है जेल में, उनके 5 लाख जुर्माना, 5 साल के जेल हो गया है। हाँ, हाँ, ठीक है, कोनो बात नहीं ना। हाँ, बताओ तो, ऐसे इनका फोटो खींच के बताइए, ये बहुत ज्यादा बोल रहे हैं। चोरी करबे, सीना जोरी करबे, बतावा। हमारा का कुछ खींच बे? बताओ। भगा, भगा। जा दे लाइनमैन साहब, तोका कहित ना हुलिया आपे सुधारे रहो करा। चोरे सकल लाइक चोरे भेसो बना लिए। हमार हुलिया को सही बा, तोहार हुलिया जौन बा भिखारी वाली, ऐसी और आदमी कंफ्यूज हो जाते हैं। कंफ्यूज हो जाते हैं। बतावा, साटा गया हो गया सही, तब तो कहीं प्लास पेचकस ले रहा करा, नाही ओका धई देबे, जौन आटे घरे टांग देबे। एक काम करा, आगे चला घरे, केबिल काटे का है। अब हम केबिल वेबिल आज ना काटब। अरे काहे भाई बताओ, ड्यूटी करे गए 5 बजे भे, 5 बजे के बाद। दर्द दवाई ले पड़े, पिछवाड़ा मुरब्बा कइ दे यहाँ। हाँ, तो कोनो बात नहीं ना, संझे के चलत के हम दवाई देवाऊ। बतावत है, गाँव में इतना जौन आटे ई हो जाए, बिजली की चोरी होत जाए, बतावा, तब जौन आटे साला आए दिन पावर हाउसे बैठे रहत है। चला, कहाँ काटे के, चला, और दो चार ठे काट ले। 3 के 13 हियाँ जौन काम होता है।